हमरे ओरिया ए बूढ़ा, हमरे ओरिया करवट फेर दे तू ए बूढ़ा, हमरे ओरिया। देखा, देखा, देखा सारन के, एन्ने सारे एक सबेरे से तैयार होत हैं, अबे तैयार नाई भएन। एन्ने सारे हमार दोनों लड़किया सारे नालायक निकल गए। का रे तैयार भए? तैयार हो चाहे जैसे तैयार हो सार, हम तो तैयार होत हई। का रे निकलत है? ए भैया, मऊ दे सेंटवा मारी। ई तहके बदे ना है, खाली हमें बदे है। चल। का रे, कब से तैयार होत है? आय? बता। हट, हट, हट। का रे? आय? हम माछी तक देखा थी, माछी मारे वाला जहर हई। आय? जहर ना हई। सेंट है, सेंट मारे के बाद महके लगबा, देखा, महकत है, देखा। देखे? बहुत बढ़िया महकत है। एक काम करे। हमार जन नकुरा गन्हा ना, नकुरा माली सही रहे ना? नेकुरा मारे बदे ना है, नेकुरा मार लेबे। खाली कपड़ा मारे बदे है। और तोहने कब तैयार होत है? तैयार होत है, जब तैयार होत है, एकदम तैयार होइ गई। पहिले ई बतावा, एक सुबेरे तू खाली चल, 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 तैयार हो करे है, और चलत कहाँ, एक्कौ दइया नाई बताए। नहीं, ना बताए रहे हम। कब बताए रहे? बताइबो ना करब, वही दिन पता चल जाए। लेकिन एक बात, एक नंबर क्या पता रे? हमहू ना बताए हैं। ए बाबू, कहाँ चलत है बतावा? ए, रुका रहा। ठंडा आ गया ना? ठंडा आ गया। जहाँ चाहती ना, तोने बताई। अबे जोखई ना देखाने, जोखई कहाँ रह गयन? जोखई? हाँ। मम्मा आवत हन का? अरे उन्हें कलिए फोन करे रहे, आवत हन। अरे एक नंबर लतखोर आदमी के बुलावत है, चलत कहाँ बतावत नाई है। वो आ जाएंगे, चलो ना, पता चल जाए कहाँ चलती हम। आवत नहीं। बतावा बाबू, कहाँ चलत है, बतावा। कहाँ था ना? लिया चला वहीं, वहीं पता चल जाता कि कहाँ लिया चलत है। हाँ, आराम से। हाँ, अच्छा, मामा आ गया थन करे बात है, मामी के लिया चलवा का? हाँ, बहुत लगे था। बड़ी मजा आए। मामी के ना लिया जा, तूने बहुत छिनरा है। वो दे पाई लिया अगर तूने छिनराई के भगा लिया, हमार नाक कटवा दे तूने। लेकिन एदे पारी का तूने जब एदे पारी यहाँ चलते ना, वहाँ चले ना, खुदे पता चल, खुदे पता चल जाए, वहाँ चलबे तब। जहन्नुम लिया चलता का? ये तो समझ ले, तो के जहन्नुम लिया चलता ही। हे बाबू, हे बाबू, हमार नाम लिखाव लिया चला था का? नहीं, तोर नाम ना लिखे थे, अनपढ़ रहबे, अनपढ़ रहबे थे, पागल ढेगल ते पढ़े ना जाते हैं। ते खाली डंडा बनेबे, अंडा बनेबे, पूंछ बनेबे, बस एक आगे नहीं। बताए थी, ते अनपढ़ रहबे। आपन सर्विसिंग करावे चलता का? तोर सर्विसिंग करावे चलता ही, हमेशा तो सर्विसिंग हो जाए तोर। दा राजू दिमाग चाटा था, कहाँ चलता बताउता ना? हट, हट, हट। बता, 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 करे कब से? कहाँ से यहाँ चलते रे? मालूम पड़ जाता कि रे? हाँ? अगर ज्यादा ते पूछबे ने, जवान तमाचा मार, चक्कर आ गिर जाए, बताए थे। क्या, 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 अरे, देखाई आगे, देखाई आगे, देखाई आगे। तै के पता रे? नहीं, हम तो पूछ ने, पूछ। कहाँ चला था बाबू? बाबू से, बाबू से पूछ। हाँ। पालक पाहुन। खुश रहा जोखाई, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और पाहुन बढ़िया बा? अरे बढ़िया बा जोखाई, और बताओ बढ़िया बा? हाँ, अपना सब बढ़िया बा। बतावा, आज तैयारी होई गई ना? हाँ, तैयारी होई गई, तैयारी। निकल जाए तब? हाँ, निकल, निकल, निकल। चल, चल। पालागी मामा। मामा, पालागी। सारे, एक दाईं ने हजार दाईं कहे मामा के पैर ना छुए के, लेकिन तब सारे ने पैर छुई लई हैं। अरे ने लतखोर हन का करबा? अरे पाहुन का बताई, दुनिया के बरधा सारे गौशाला में जाके सुधर गयन, ये सारे पाठशाला में जाके नहीं सुधरेन। कौने काम के बाहर? मम्मा का बड़ा की गाय। चले, चले, काली से चले। कहा, बड़की गाड़ी चले, बड़की गाड़ी चले। अच्छा, कहते बाबा, मामी का हाल बा? मामी ने तैसे निकल बा है। अच्छा, का थे? हाँ, मामी ऐसा ना पूछती हमने के। कितना बजे पूछी है? कितना बजे पूछी है रे? हाल चाल। उनका साया जाके साफ करबे? बहुत काली से रहा कर। एक कहो, उनके साथ चल जाए हो। अरे! ये राजू। ए, ऐसा ना पाहुन कि तो के लिए। एक लिया हुए। मामा मिठाई लिया है। हाँ, मामा। हट, हट, हट। मिठाई ले, मिठाई ले, मिठाई ले। ऐसा जो खाए ना, तो मिठाई ना ले चल, मिठाई ना ले चल। नाही, हमके पहुरवा लिए चली, मान ला तुम्हें खरीदे के ना पड़े रास्ते में। अरे देखा, देखा, ये इतना बड़े दिमाग ले, देखा। हाँ। इहाँ से ले ले, ले, नहीं, छुछमाछर सारन भी कुछ ना लिया है। कुछ, हाँ। साइकिल घर। हे, हे, हे मामा, हे मामा। एक नंबर सेंट बा तोहरे ऊपर, मार देते एकदम महकाई लगबे। ना, ना, सेंट ना मारे, दारू के नशा करना थे। तोने मार, तोने मार, तोने सारे कोल्ला का दम ले ले बाबू, दम ले ले। हाँ, हम्मे दा बाबू, बाबू, हम्मे दा। हाँ, तै ले ले, तै ले ले, बहुत वजन है, ले ले। हाँ। देखे, गिराए मत, गिराए मत, गिराए मत। अगर एक को, हमें दे, हमें दे, हमें दे। अब हाँ, गजला ही कह दे, हे राजू, तो कुल ही बिला जा, जाना, खूब ले चलबा पाहुर। एको अगर, ओमे से अगर एको मिठाई खत्म भाई। फट दे, जीभ निकाल। कितना चला बोले काट ले, काट ले, बताए थे। केथा चले के पहले ई बता, ज्यादा बकचोदाई जिन फाना। अरे जुखाई, तोहे बिदा लग्जरी कार करे आई। लग्जरी कार पाहुर? हाँ। तोहे बिदा हुआ। एक हमें दे। हाँ। ए, ले जो साइकिल अंदर रख जो। हे मामा, कहाँ चलत जात है, हम लोग बतावा। तो उन्हने सारे सही में कभऊ न सुधरबे। जवन चीजिया जनता रहबे, हु छिनाई दोबारा पूछबे। हैं? तै ना जानते कहाँ चलता है? ना जानते, भगवान कसम। कहू, पाहुन इन्हें नहीं बताया रहा? नहीं, नहीं, ना पता हो। सही ना पता है? नहीं, एक पता ना, हम ही बताबे, बताऊ तो ना, इनसे पूछो तो काथन जहाँ चलब वही बताई। ए सारे, तैकर दुल्हन आने चलते है, तैकर दोंग है। हाँ। हाँ। एक बात बताई मामा। का बरे? तू डांट देत, मार देत सही रहत है, लेकिन इस तरह मजाक करत है ना, एकदम ना निक लागत है। मजाक ना करत है। जब तक 6 महीना के रहे, हाँ। तो तेकर बियाह हो गया रहे। हाँ? हाँ। हाँ, मामी कसम खा। मामी कसम? हाँ। सही में ना बता रहा पाहुन? नहीं, नहीं, ना बता, नहीं, सुषमा आज कहाँ चलता है? आज चलते हुए आने तेकर दुल्हनिया। ऐसा ही कहता है मामा। पाहुन एक नाते ना बताए हुई ना, जानत हन आजकल के लवंडा सार खुरहा होत हैं, कतौ लड़की सड़की पटरियाए हुई हैं और नहियाए दई हैं, बेइज्जती होए। नहीं बाबा, नहीं, हमने तो नहीं पता है ना खुरिया है। बाबू सही में दुल्हन आने चलता है। हाँ, हमार बियाह बा। हाँ, तो हाँ, हम कितना बड़ा रहे उस समय। चल सार नहीं, चल, सही लंद कर, चल, चल। लेट कर दे भाई, पानी आ जाए कि नहीं? वहाँ ज्यादा सोच समझ नहीं चाहे, जौन तमाचा मारो, कुर्सी लेके सड़िए बताए थे। एक नाते बताओ तो ना रहे। हाय, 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 ये करे है यार। बाबूजी, लग्जरी कार। हाँ, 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 आगे बढ़ा, आगे बढ़ा, साइकिल खड़ी कर दे, आगे बढ़ा, साइकिल खड़ी कर दे। हाँ, आगे बढ़ा। जल्दी जाओ। वहाँ देख, सोच समझ नहीं हो जाए, इन्हें देखा थे, बस पकड़ के मेरे। हाँ, आवत है, आवत है, आवत है। भौजी यही है ना? हाँ, भौजी यही। आवे में जोखाई ने, तू लेट कइ दिहा, देखत ना इतना घाम लागत बाटे। लेट ना कइ दिए पाहुन जाना, अब मार मीठा लेके रहा, तब बजारे में रुक के जानत हम मोल भाव करे में टाइम हो जाता, आ ये टाइम ही ऐसा। हाँ। तो गाड़ी उड़ी आई खड़ी भी कि नहीं? अरे गाड़ी रास्ते खड़ी ए बाटे। बाबू, कहा था दुल्हनिया गोर हो करिया? ऐसा बात है। गए कहिया? का रे? लाए मारे सोइया ससुर लोगन, सुधरे के नाम ना लेत है, पता न कहिया सुधरबे। का पाहुन, ई तोरे दुइ लड़कियन के देख के ना हमार मुड़वा एकदम फाटइ लगत है। दबा दे का मामा? मुड़वा। मुड़वा ना है, गड़िया दबाई ससुर का। चल कर नहीं। दबाओ रे, दबाओ, दबाओ। तुम्हारा लायक सारे, उदबक्का सारे, चला पाहुन, पाहुन, चला। सारे। हाँ, चला, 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 चला। ई का रे पाहुन, कुछ भूलत भटकत नहीं है? केथा पेड़ है? केथा का रे? ऊपरा से क्या फुआ बैठी है का? ऊपरा का देखत है? नीचे देख के चल सारे। ई का रे? का है? बोल। का रे? हाँ? कहाँ, कहाँ? कैसे ठेला में? बोल। ठेला ना है, ठेला ना है। हम चलत रहे ना, ऐसे गोड़ा हमार हो गया, फिसल गया। अगर अब ऐसे गोड़ हो ना, ऐसे हो ना, ऐसे देख तोड़ दे, बताए थे। ए पाहुन। हाँ। ए पाहुन, हला अपन मीठा ले, ई लतखोरन साथे हम न जाबे। अरे, तू जा। भाई, ऐसा, ऐसा इंजन का। जा। ले, ले मिठाई, ले, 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 ले। ए, भाई, ए, ए, एरिया में, ए, एरिया में। इतना ना गुस्सा है, समझा करा। है जाना ना? अब इन्हें जौन लतखोर दोनों हैं, उजड़ सारे इन्हें तू ही संभारबे। हम तो संभार, संभार। नहीं पाहुन, अब मार मूर देब हम, इन्हें देखब तो लड़कियन के हैं। चाहे मारा चाहे गरिया, लेकिन इन्हें मार देबे तार हाथ कांपे मम्मा है। वही सुधरबे ना लेके। हमरे बस ना है, चलो, देखा। चलो पाहुन। तब तो है बोलाए ने। ए, ठीक है, रे पाहुन। हाँ, चला, चला, चला। ई कहत रहे, हाँ। जवन कुछ भूला भटका हो, चल के बाजार में ले लीहे, वहीं चले के बाद दिन का ना। ठीक, ठीक, ठीक। त तेरी छूछ मछरी क सुबेरे में बोला, एक सार खड़ा करवाए। का हो रुपेश भाई? अरे का करता है ये गाड़ी खड़ी की? अरे का बताई यार, घुरहू बोलाए हन एक सुबेरे 5 बजे के जाने, हाँ। खड़ा करवाए हन भाई, अउतै ना है। कहाँ जात हन घुरहू? अरे कतौ लिए नेवता उता बा। बता ना क्या? अरे यार बताए हैं, लेकिन हमें जे बजे कह रहे हैं, 5 बजे आए, हम खड़ा ही अबे पता न का उहाँ सजत धजत हन। ऐसा ना भाई साहब जानत है, उनकर हुई कमाई बाटे, केहू भी बुला ली, 4 घंटा खड़ा करी तब अपना आई हैं। तो मनई बताए देक चाहे यार, इतने बजे आवा, हम कहन भोरहरिया में आज 5 बजे आई गए हम, अपने पिछड़ा है ना भाई। कहो रुपेश भाई, नइकी वाली गड़िया भाड़े पे चलावे लगा का? नहीं यार, आर्टिगवा जवन हो ना, बहुत पुरानी होइ गई हो, तो ओकर पैसा कौड़ी जवन हो, कम मिलत है। अभी नई बा, एकर मोटा दाम मिल जात है। यार, सही। लेकिन एक बात है जानते, गाड़ी तो एकदम चमकाए है। एक राजू। नंबर। अब देखा, जौने 2 आना मिलत भाई, ओके धोइबा मजबा न, कैसे चले? ले ला, हाँ, ठीक है ना यार। चला, हन। ए, कहाँ जात बे? गाड़ी बढ़िया बाटे। कहाँ जात है? हाँ, हम जात है अपने गौने के मेहरारू आने। ए, एक काम कर। त सदिया कब करे बे? सदिया जाए भाड़ में। तोने करो काम ना हमने। नहीं, हमने कौन काम बाटे? हम जाते मेहरारू लियावे, और तोने फटाक से नहीं बराती बन जाए। ऐसे चले, ऐसे चले। हाँ, ऐसे चल बे, खाली नाचे कूदे के बाद। कहाँ बैठी है? कहाँ जाबे रे? तो वहीं कहा रहे पाहुन ने, हरकत रहे तो है। इन्हें सारे घर भेजा। ए, चल कर। इन्हें सारे लिया ही जिन जाए सारे इनके। चल निकल। सुनत नहीं बे? अरे राजू, जइहे कैसे, चारे सीटे बे मन। तरीका से घर जाए ना। हट, चल, हट, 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 हट। ना जाए। अरे। क्यों ना जाए, क्यों ना जाए? ए, पाँच किलो खा ले, चलो। ए, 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 हट रे, ए, हट, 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 हट। ए, ए, बोल रे बे। हे जो भाई, बतिया हमार माना, बतिया तै सुन ले, हैं, एकदम। अब जाना था, एक 6 महीना बियाह होइ रहा, हैं? ससुरारी कोनो गा ना रहा। अब माना तनकी होशियार है, ये अगर एके लिया चलब, बिहार अगर हमार जब जाए तो आपन बारी विदाई कई चला है ना। हाँ, हाँ, बाबू सही कहा था। जैसे बिहान के जब मर गई, तब क्या जाए, हमने जब विदाई करावे, हम जाब ने। उजड्डई जिन का, सही चले को चल। हाँ। ए, मूड खराब हो ना, मार भी उड़ जाए, इन्हें देखा मम्मा इन्हें मारब। हाँ, तो डिसाइड कर ले। एक बराती लिए चलबे कि अकेले चलबे तई? बराती नहीं, चलब। बराती क्यों जाए? हमें जान लौड़ा रहा है, जौन पड़ाका मारे। ए, जा, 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 जा। अच्छा, घरे में रह लिया, तो तूने पार्टी देवे, हम मजा आए ने। कहाँ गवा आवा था तू? हटो, अरे, ड्राइवर। ए, बाबू, हम चलाएंगे। अरे, आओ, आओ, आओ। बैठा, बैठा, खोल, बैठा, बैठा, खोल के। ए, ड्राइवर, तू गाड़ी खोला। खोला, खोला, खोला। अब ई बतावा, कै बजे बोलाए रहे? हाँ? क्षमा चाहत ही ड्राइवर। अरे क्षमा चाहत है, बोले कि हम दो चक्कर मार के आए गए होत और कतौ से। हाँ, चार पैसा मिला होत हम्मे। ए भाई रोके रहा। हाँ? नहीं चाहत रहा ना। कहे 5 बजे आई जात, 5 बजे आए खड़ा है ना। कितना पहुँचता है? दुई भाड़ा मार के? उतना हे, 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 कहा थे बाबू? लेट करे से कौनो मतलब ना है। जल्दी चला, हुआ दुल्हन इंतजार करे थे ना। आगे हम आगे हम बैठा। चला जा बैठा, हटाओ। ए, तै पीछे बैठ, तै पीछे बैठ। भैया, वहाँ बैठा। तै, हट, तै पीछे बैठ। ए, तै पीछे बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ए, ड्राइवर गाना लगावा। कब है? चल पीछे बैठ। कबहूँ गाड़ी में ना बैठन का हो लड़के? बैठन, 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 बैठन। चल, एक रे। चल, एक नहीं तक के। का मुँह में कुछ चला का? चला भैया, चालू करा। चला भैया, चालू करा, आवत जात है एकदम। अरे भाई साहब, गरमा जिन, चला पानी सानी पी लिया रस्तवा में। अरे हाँ। पानी वाली बात ना है यार, मनई एक बात होत है। यार, यार, यार। ई का रे? हाँ? का है ई? मनई नहीं बैठे रहो, मनई नहीं बैठ, मनई नहीं बैठ। मनई नहीं बैठे रहो। कैसे भाई रे तो ताई? अरे काय बैठा है हम? का पाउन कौन दिक्कत बा का? अरे सरवा, अहिरे बड़ा सही बैठा ही ना था मैं। अहिरे था? हाँ। ए ड्राइवर, तन गाड़ी रोका। ओ ड्राइवर, गाड़ी रोका। अब मजा आए। हाँ। ज्यादा ऐंठबे, ज्यादा ऐंठबे। ऐंठत रहे ना रे बम्बा, खाली हम दोनों बैठत रहे धीरे से। कल से ना बैठाता। यहीं उतार दे बच्ची ने, ना घर ही पहुँच पाइबा, ना वहीं पहुँच पाइबा, यहीं से पैदल ही जाबा। दिमाग ठिकाने आ जाए। और चल, और चल, और चल। चल, ए, पाहुने, इस आके ले जा। पाहुने, पाहुने, समझा करा यार, तुम्हें भाई वही रास्ता में हम बताए कि ना बताए हैं। देखे तो काका, आगे इतना आइडिया थी? अरे भैया, अरे। चल बैठ, चल, चल। चल बैठ, बैठ। बैठ। अरे जी, नहीं तो बड़ी मार मारे, ये पारी, ये पारी हम मारे। चला ड्राइवर। बताया पाहुन। आई मजा? तू भी ना, जो खाइए से, जो खाइए से ठीक रहा, जो खाइए से। हमसे तू भी ना सुधरबे। क्या का लगा? अब तोरा नंबर आवता। तनके सारे चूचा करे बता, दुइ ठोसा और देबे। एक बात बताइ देई भाई साहब, बहुत आदमी देखे हैं, लेकिन तोहरी से कितना बकचोद आदमी हम कतौ देखे ना, जाने। हम बकचोद है भाई? अरे राजू, शांति से बैठा रहा, नहीं ज्यादा मूड अगर हमार खराब हो ना, उतार के ही चल देब गाड़ी लेके, पैदल ढनकत के आवा जाबे। अब भाड़ा भूड़ी तेल ले जाए। कौन बात है भाई? चला, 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 चला। पगलवाए हैं एकदम यार। एक, दो, तीन, टेबल ले चार। कितना जने अइहैं? कुछ जने कुर्सी बैठ जइहैं, कुछ जने खटिया बैठ जइहैं। आवत देखी कितना जने आवत हैं। हे, उठ जा रे, हट, हट। कैसा, कैसा ससुर के मांग के लइके आवत है, साहब का किए धरत है, तो ससुर बैठत है, आई के है? मेहमान आवत हन, मेहमान। हाँ, मेहमान आवत हन। आवत हन ना, तोहरे बहिनी के आने आवत हन, विदाई है। हाँ, विदाई है। अबहीं आवत हन, अबहीं। हाँ। तै का करे जाए पगला सारा, तै खाली हमार दिमाग चाट, हमरे कपारे तांडव कर। पागल सारे एकदम दिमाग चाट जात हन। अबहीं मारब न जौन पड़ाका मुँह लाल हो जाए। भाग सारे, भाग। चल भाग, भाग। ससुर के नहीं थे, एकदम दिमाग चाट ले जात हन। हैं? ए बाबू। हाँ। उ बर्फिया ना मिलल। हाँ। और ई मिर्तिया थोड़ा रहल, अब कुछ ना मिले तो लड्डू खाली ये ले ले। चला, कुछ तो मिला, लेके आया ना, लड्डू तो मिला ना। हाँ, हाँ, लड्डू मिला। हाँ, तो जा पानी वानी की व्यवस्था करा। ठीक है, चले, चल यार, क्या करते? हाँ। पानी वानी की व्यवस्था करा, पानी वानी। हाँ, कर। हाँ, लेके आओ जे फरसी। पता नहीं कहाँ बाटेन, कहात हन बस पहुँचे ही वाला है, पहुँचे ही वाला है, अभी पहुँचे ना। अरे का बिटिया, तैयार हो गयो का? हाँ, तैयार हो गए। अच्छा। लेकिन बाबू, हम दूसरे घरे न जाबे। काहे के? काहे कहूँ कि हमें बिस्कुट लिया के दे, केकरे साथे हम खेलबे? इहाँ त रहे तोहार मोछ उपाड़ लेत रहे हैं और हमार कुछ सहेली लोग छूट जइहें। और जानता, भौजी रहन, कभी कभी हम भौजी के साथे खेल लेते, छोटका बच्चे के साथे खेल लेते, उहाँ केकरे साथे खेलब? देखा बिटिया, तू बचपना वाला आदत छोड़ दे। तोहरे साथे जितना लड़की रहन, बियाह शादी भा कि नाहीं भा, कुल गइन अपने घरे कि नाहीं गइन? गइन। और तोहूँ जाए के परे जानू, उहाँ जाओ तो हमार इज्जत पानी में जिन डुबाओ जानू। ई लड़कन वाला दिमाग छोड़ दे जानू। हाँ, जा घरे में, मेहमान आवत होई, जा घरे में। एहरे घरा का बाबू? हाँ, एहरे है। हाँ। हाँ, इतने एहरे। कहते एकदम शांत रहें, कदले ही ना करी हैं, नहीं तो ही गिरा के मारब हम। अरे बाप रे बाप, मेहमान लोग आइ गइन। यार आवत जा हो, पानी दाना लेके आवत जा। भौजी, भौजी कहाँ बाइन? हट! भौजी, भौजी, कहाँ गई? पहले आइए ना, भौजी, भौजी, कहाँ बाटी? ए, अरे, अरे, अरे। अरे, पगला सारा। पकड़ गई बे? हाँ? ज्यादा उजबक्कई ना, काल से रहा, पीछे, पीछे आओ, चल, पीछे चल, पीछे चल। चला, जो भाई, तू चला, तू हाँ, चला। आओ। लड़कियाँ, ए बाबू, ए बाबू, ड्राइवर के बोला ला, पनिया पिए बिना। आवत हन ड्राइवर ने। ड्राइवर पानी ना पीते, ड्राइवर अपन पानी ले रहा है। चल, सारे नहीं थे। आवत जा। राम राम। राम राम, राम राम, समधी। हाँ, राम राम। बैठा, बैठा। बैठ, बैठ, बैठ। हाँ, बैठा। कहा थे बाबू? कहा थे मम्मा, ससुर जी हन का? नहीं, तई के का लागता? तई के का लागत, नल्ला बालन का है? आय? करे? तो के आवत पूछत है? जौन कहे वो ठीक है। नहीं है। ए, पालागी ससुर जी। खुश रह, खुश रह। ए, साला, उहाँ कौन गोड़ है रे? उहाँ कौन गोड़ है? ए, सर, तने कुछ समझ में आवत कि नहीं रे? ई गोड़ है, ये नीचे है। हाँ? निहुरे में तो सबका पाड़ भवा, ऐसा लग गर्भवती भा ससुर का, तोर सब करिया ही ना मुड़े ताटे। बैठा, बैठा। बैठ, बैठ, चल, बैठ। चलो, चलो, और चल। चल, बैठ जाओ। ओहरिया चला। एहरिया का भवा? ए, कहाँ बैठी है? तोरे कपारे बैठी है। चल, खड़ी बैठ, खड़ी बैठ। गदेला है, गदेला की नहीं रहा कर, हमेशा छुछमछरा ही ना है। बैठ। वहीं बैठ, वहीं बैठ, वहीं बैठ। बैठा, बैठा, बैठा। ऐसा कर समधी भाई ने। हाँ। इतनी धूप बताए, पीछे ले चला, छाहे आवा। हाँ, पीछे ले ला, पीछे बैठ। ए, रुको, रुको। ए, ले चल कुर्सी रे। कुर्सी ले चल, कुर्सी ले चल। कुर्सी ले चल पीछे। कुर्सी पीछे। देखो कुर्सी, देखो। ए, एवा खटिया लेके आवा है, तो खड़ी पकड़, खड़ी पकड़। खड़े ले जाओ, खड़े ले जाओ। आ भाई, समधी भाई बैठा, बैठ, समधी भाई। खटिया पकड़े आवा। समधी भाई बैठा। हाँ, बैठे। और समधी भाई, का हाल चाल बा? कुल ठीक है बाटे। ए, का रे? बैठ नीचे। और बतावा समधी, का हाल बाटे? हाल चाल कुल ठीक बा समधी। हम्मे ज्यादा पकावा जिन, एकदम थक गई। जवन तोहरे पानी दाना होल जाके पिया खियत काना चक्कर जिन परा। हमें घरे जाए के बा, बेटी विदाई करा। ऊ काहे के? काहे से कि धान झुरा, धान भर धरे रहे, यूरिया मारे के बाटे। अच्छा, जल्दी बुलावा। ई बताओ समधी साहब, एम्मे हमार कवन दामाद बाटेन, आए बाटेन कि ना आए बाटेन? अरे तू ही चिन्ह दे, कवन दामाद तारा नहीं, चिन्ह में से चिन्ह। ऐसा न समधी साहब ने, 6 महीने के रहन तबे देखे रहे, ओकरे बाद फिर देखबे ना किए कबो। ओहो, तोहे राजू हम 15 साल बाद देखे, तोहे तबो चिन्ह गए, ना तोहे दाढ़ी आ रही, ना मोछ आ रहा, दाढ़ी मोछ आई, देखा इतना आई पक गए, तोहे तबो चिन्ह ले, हम कहे तोहू चिन्ह, चिन्ह, चिन्ह। अरे हे पाहुन, तहूँ चिन्है पहचानै भी लइ आए है कि अब दुलहिन विदाई करावे भी? ए भाई साहब, ये देखा, हाँ। ये तोहार दामाद हैं। देखा, देखा, चौंगायस बैठा हैं, ससुरे बोली नहीं सकत हैं। मेहरारू बाबा ऐसा शर्मात बा, देखा। तोहई सबे मना करे है कि बोले जिन, आराम से बैठे। तो बोले जिन, आराम से बैठे, तो मुँह से आवाज ना निकल, बूढ़ पुरनिया बेचारू पहचान नहीं पावत हैं। ए, तोहार दामाद हम है। अच्छा, और एकर हम छोट भाई है। अच्छा, अच्छा। बस कर जा ना। ओकर छोट भाई पागल। चल, सार। ए, समधी भाई, हाँ। पानी सानी मंगावा, पी जाए और लड़की के तैयार होए, पतोह लेके जाए, हम सब विदाई। हाँ, मंगावा। ए, पानी उनी लेके आवा हो। पानी लेके आओ फट से। बताए थे। नाना एक रहा ससुर के, जो उसमें तोहर बियाह होत रहा, मुँहे मुँह दिहे रहा। धर। कैसन तनकी तनकी पानी बा? अरे मगा हेया हो। ए, ए। हाँ, बजारे से लिया ले। धर, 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 धर। खात, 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 लड़किया, लड़किया। अरे यार, एकदम मर दिमाग खाए ले जात हन। ए पाहुन, ए सारन छुछमछराई नहीं छूटे। ए, सारे, ए, खा दिन मरत है। अरे, सारन है, लड्डू ना, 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 अबे बाजार में सारन खियाए है। हाँ। लड्डू आए हैं सरवा। लड्डू खाए। ए, समधी साहब, ए, समधी साहब, जाए दे, लड़किया हन, खाए लेन त का अरे, लड़किया है। लड़किया हम कहते कतौ नात रिश्तेदारी जो होता ना, यहाँ तक उचित होता। देखा, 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 देखा। अब देरी नहीं, भक सार खत्म हो गया। ए, मुंह डाले के ना मिला एक दाना। तुहू पानी पी ले। थोड़ा कई खाए हम। थोड़ा कई खाए हम। थोड़ी खाए हैं। थोड़ी खाए हैं। ए, ए, समधी साहब। ए, बाबू, का था रे? घर में जिन मंगावा। ए, मन मम्मा का लिया रे, उहे वाला निकाल दे रे, तो उसमें खाई ले। नहीं, रहे दे। वो अब गाँव वालन बटी है अपने समधी। चल रहा। देख साहब, देख। अरे, घर में हाव लड्डू, ले आई और। नहीं, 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 अब दिलिया, ऐसा करा समधी साहब। हाँ। अब तू विदाई करा, हम सब लेके चले। हमसे जाए, हमसे जाए। हाँ, बहुत ए, ले जा, ले जा, ले जा, ले जा, सब पानी पी, ले जा, हमने पी, ले जा। हाँ, ले जा। पनिया ना है समधी साहब, खाना पीना कुछ दिन व्यवस्था करावा। कुछ व्यवस्था दिन करा, खा लिया। अब कल अपने लड़की बुलावा, पतोह ले जाए। ठीक है, ए। बुला, बुला, बुला। मूड खराब हो गया। लिए का? नहीं। हट। हमारे मारो मुंह बाहर को, कुल ठीक है, बाहर बताइए। लियाई का? हाँ, लियाई का? ए सारे, एके ले जो। हाँ, एके ले जो। है, का दे ससुर जी? हाँ। हे, एने सब के भूख पियास खाना कुछ ना लगा बा। हाँ। हमने भूख लगा, हाँ, जाइए, हम खाई जाई। ना, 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 ना। तब नहीं, तब नहीं, ना जा। ए समधी साहब, ए, लड़का हन, भूखान बाटे। हाँ, हाँ, हाँ। घर में जाओ, दुई कवर खाई ले। ए, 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 ए। चल, चल। करो। देखा, जब हमार मूड खसक गया था, और ये बताए थी। जब हमार मूड खराब हो गया था, हमें कुछ ना निकला। हाँ। चाहे लड़कियाँ हो, चाहे खाना हो, चाहे कुछ हो। ए बच्ची, ए, ए, जा, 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 खा ले, जा। देख, देख, झाँक, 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 झाँक। राजू, इतना दिन के बाद तनके लड्डू आए, सोचे एक दाना मुँहे में जाए, पानी पिया है, ये सारे राक्षस भएन, खाए बिन नाई पाएन कबहूँ कुछ। हाँ, हमरे थोड़े तो ले रहे, थोड़की ले रहा, थोड़की हम ले रहे। ले रहे बाबू, इतना ही। लड़का है ना। तोरे पर गुस्सा लगत यार। कबो गूंग बहिर पैदा कर दे, अपना मिठाई खरीद खा लेसु। हाँ? अरे तू हो जान सब थोड़ा पगलेट बाटे, हाफ माइंड बाटे, अब का करी भाई साहब? बैठ, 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 बैठ। ए बाबू साहब, ए का करे यहाँ मार झगड़ा करत है? ई बतावा, मान ला लड़कवा तोहार गूंग पगलेट बा। हाँ। अब 6 महीना जब तोहार बिटिया रहे तब देखे रहे, ऊ ठीक ठाक बा कि उहो ऐसे ही बा? अरे ऊ एकदम ठीक ठाक बा जाने। अब ना देर होते। ए, लड़को, अब ना देर होते, अब ले कहत रहा यूरिया देइ बा खेते में, धाने में ई करे, ऊ करे बा, मेहरारू हम ना दे पाते, पता नहीं का बा। आवाज नीचे कर, आवाज नीचे। अबे हम खा ले। तू बुला, अरे तू बुला। बुलावा थे, ए, लिया का बा? घर बुला है, बुला है। लिए का बा? देखा, देखा, देखा सारे के, बुढ़वा सार कहे रहा, "चलत 10 मिनट चला आई भन से।" लेकिन सारे बैठा हन पहाड़े की नाई जमा हन, के थक मारी हम गाड़ी में रहे, अब आए तुरंते आई हैं सारे लिया के चलत। एक तो चार के चार उजड़ रस्ते भर हम्मे खाए गए सारे। अब देखा चलत के का होत है, बैठा हन सारे एकदम खूंटा की नाई गड़ा हन। आज के बाद इन्हें सारन कहूँ जिंदगी में कतौ न लिया जाए। हाँ, बोला मत, बोला। हाँ, बुला है, आवत है ना। कल से शांति से बैठा रह। तोर भौजी है ना, तोर भौजी है। ए, तै, जो देख, जो देख, का ए! बैठ सर, बैठ, बैठ। गोड़ काट ले, सरऊ जब देखे थे, बताए थे। ए, समधी साहब, अब लड़कियाँ आन जाएंगे। कितना लिया क्या था? कितना लिया क्या है? हाँ? कितना लिया क्या है? खाली लिया क्या है? शांति से बैठ। शांति से बैठ। और आवाज एकदम बंद। सबसे बाहर लड़का जब ना, सारे। जबान अंदर चली जाए, गांड से निकल जाए घर से। पटाई मामी जल्दी। का कह रहे? का तई मामा जौन है समझदार है, देखा चुप रह, देखा है। आज मारे भाई, टेंशन नहीं ले। त का मरबे रे? कौन समझी? का मरबे? हाँ, जल्दी खराब आऊ, देखा जौन अब गए, तो खेते में जौन यूरिया मारे का, डाई मारे का, जल्दी खराब, डाई करावा, अरे, आवत है, बुलाए आवत है, काहे के कैसे आवत है, गोड़म जात बाटन का था बिटिया? हाँ? जात नाई बाने हैं, ते थोड़ा चला, उठवन की नाई जिन, चला, तनकी मुड़िया नीचे कइले। रोवा, रोवा, अरे मुरी मैं रोवा। नाई, हमरे रोवे नाई आवत। अरे का ये बहिनी, इज्जतिया डुबाए देबू का? कुल गाँव के लड़की गई, रोई रोई बेकल होई गई रही ने। अब है कुल कहिए, करे अबहीं ते एकर विदाई होत बाटे, ते के इतनी खुशी लाग बाटे, मार भतरवासी बाटे। हैं? लगी है गाँव देश थुकाई, तो हम थुकी है, हम थुकी है। तू ना रोइबू त हमरे कैसे रोवाई आई बतावा? हम ना रोबई। अरे मोरी माई, गई इज्जत पानी में। अरे तनिके से रोई दे, ले चली पहुँचाई दे, नहीं कुल का कहिए थुकिए रे। हम ना रोब। चला, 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 अरे मोरी माई, अब का करी? अरे रोवा, ऐसे रोवा ना तोहरा। ऐसे हम ना रोब भौजी, तू पागल हो का? अरे ना रोत हो, मुँह तोप ले। अब हाँ देखिए कुल कहीं उजड़ बा का ये भैया दुल्हनिया। चला, अरे उठवन की नहीं जिन चला, रच के ऐसे झुकाई चला। अरे तोहार लाड प्यार ना एकदम हमें परेशान कइ तू धइ देत हऊ। चला। जवान तमाचा मारा ना, चुच मसराई कुल निकल जाता है थे। एक काम कर पाहुन, चला गाड़ी के लगे दुल्हन, चला। चला, चला, चला। चला, गाड़ी के लगे। तोर भौजी आवा। चला। अरे हे भवानी, रोतू काहीं न, नकिया कटाई धइ देत हऊ। हम ना रोबई। पूरा, पूरा इज्जत पानी में डुबाई देत हऊ। थूनी ये होई गयो, हम ना रोइब। लड़के ही ना छूटत तोहार। जात हऊ भतारे के घरे। रोवा, रोवा, रोवा। हम ना रोब। ना रोइबू? ना। अरे बाप रे बाप, अरे मुँह फुकौनू, तोहई रोता काहीं ना। हम जब आवत रहे अपने नैहरे से, हमार भाई छच्छा उधार रोवत रहन। रोए नैसन के नदी नार कुल बहि गया। और तू सब चुप्पे चला था, रो, रो, ए ना। तै का रोत है? जिन रो, जिन रो। सबके जाते। अपने घरे सब जाते। ए, चुप, मुँह फुकौना। कहाँ खड़े थे रे? धीरे धीरे रो, धीरे धीरे। चला, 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 सब अपने घरे जात है। हमहू आए ही तो तोरे घरे ना, आपन घर छोड़ के चला। अरे धीरे धीरे चला, लड़ा जिन सबसे। चला। ससुर जी। हाँ। हाँ, ई के है? ई हमार बड़की पतोह बाटे। अच्छा, ई के है? ई हमार बड़का लड़किया बाटे। हाँ, ई तोर बड़का लड़किया है? हाँ। दा, बहुत वजन है। हाँ, ले ले, ले ले, ले ले। चीन परिचय बाद में, घरे चले के बाद, चल। हाँ, तू बैठा, तू बैठा, तू बैठा। तू बैठा, तू बैठा। का पाहुन? कैसन है एकदम छुछुमाछर है का कुल। आओ। चला, चला बिट्टी, बिट्टी चला, चला, धीरे धीरे चला। हमार बिट्टी अपने घरे चली गई। हाँ, हाँ, बैठो, बैठो। बैठिए, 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 बैठिए। अरे, अरे, अच्छा, अरे, अरे, का? हाँ? अरे, हाँ? बोल। कौन सा समाचार है? दुल्हन बन के दुल्हन ना बैठे? कल से बैठे रहो, विदाई होता है। हे, कैसे बाहर की? कैसन तू सब अपने मार झगड़ा करत है? कुछ ना, तू विदाई कर, प्यार विदाई कर। प्यार दुलार है, प्यार दुलार है। एक बात बताइ देत हई, हमरे बिट्टी के ना गाड़ी में कायदे से बैठे दे जा, मार झगड़ा जिन करत जा। ना, ना, हाँ, जाना? तोहरे हरकत रहे, पाहुन जिन लिया चला सारन के। अरे, सरवा छुछुमाछर करी कहानी। मार झगड़ा जिन करत जा। चल के कि वहीं बकबकाबा। अगर सार नहीं आए रहते तो कुछ होत नहीं। औरो कुछ रसम बाकी बा? हाँ, रसम बाकी बाटे, अबे पिचकारी मरी उनकर भैया। हाँ, हाँ, मरवा ले। अपने बिट्टी के समझा उमझा दे तनी कुछ। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, ए बिट्टी, बिट्टी सुना। हे बिट्टी, हे बिट्टी, रुका, अच्छा, और ऐसा बताई। अब सार सही लागत, जैसे बैल लाद ले, अब बैले के नहीं लाद गए। हाँ, अब मुझे डबा सार सही लागत। हमारे मेहरारू खउए। ई तो जनता ए, बहनी, तू फटाफट अपन रसम पूर करे, जौन होए। हे बिट्टी, सुना। का भौजी? अरे, उहाँ तो पहले तोहार ससुर भसुर बाटे नहीं। जात हऊ ससुरे तू, और लड़कई छोड़ दू उहाँ। तोहरे जेठानी के बिटिया हैन, बेटवा हैन, उन्हने अगर कुरकुरे खात के आवे, लॉलीपॉप चाटत के आवे, ई जिन कहू छोड़ के दन्ने से चाटे लागी। हाँ, मुँह तोप के कायदे से रहू, बेइज्जती जिन करवाऊ, ठीक है? हाँ, हमार बात गठियाइल हू। हाँ। बहुत कायदे से रहू, हाँ? और एक बात यह, दूल्हा के साथे अंड बंड काम जिन करू। अरे, ज्यादा दिक्कत होई तो आज रोक ले, रतिया भर समझाऊ, फिर भोरहरिया में लिया जाई। हे ड्राइवर, चुपैत रहा, ज्यादा जिन बोला, बिटिया बहिन विदाई होत हव। विदाई होत। हे बिट्टी, जवन कहे है ना, ओके खियाल करे रहू, जानू। और हाँ, दूल्हा के खूब मानू जानू, और उनके सामने ना अंड बंड काम जिन करू, ठीक है? हाँ, कायदे से रहू। ए, ए, पनिया मार दे। अरे, मुँह फुकौनू, अबे पूछत है, पूछे वाली बात है। मारा, मारा, मारा। सब होई के भाई, बैठ जाइए अब। चल बैठे, चला, चल बैठ। भैया। ए, तैं आगे बैठ जा। अब आगे तू बैठ, हम बैठे। राम राम समधी साहब, राम राम, राम राम। हाँ, हाँ, समधी भाई, चला, चला, चला। हाँ, चला। ए, समधी भाई, चला। राम राम। चला। बैठा, बैठा, बैठा। चलो, बेटी, जाना वाना खियाल करो। हाँ, चला दे ना। जय राम जी की। जय। ड्राइवर, ए डिब्बा पीछे वाला खोला। अरे राजू, बटन लगी हुई यार, दबाई ले भाई साहब। नहीं, सरवन को कहा बता भाई। ठीक से रहू ना? हाँ, ठीक से, ठीक से रहू। आ रही, आ रही, आ रही। हाँ, जा, जा, जा। ए, हे ले, हे ले, अपन ले, हे ले, हाँ, हाँ, चला, उधर चला, उधर चला। तो ये ओरिया ना बैठ सकत रहते हैं? क्या हो रही है? तू लाइन यार बैठी, वो कहाँ बैठी? ज्यादा बोले जिन, चाल दे भाई। अच्छा भाई। बंद कर, कायदे से बंद कर, गिरत जिन जा। कितनी बड़ी गांड बात है, कितना आटत रे। गटा ना बंद होता ना। ए, सरक के पाँव दे। आ, यार, मच्छी बाहर निकाल, मारा बताए थे। हर सब, इधर। का पाहुन? बैठा, बैठा। चल, चल, चल। हाँ, चला समधी, ठीक, चला। ठीक, हाँ, बैठा, बैठा, बैठा। कायदे से बैठा। हाँ, ठीक, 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 ठीक। टाटा समधी जी, राम राम समधी जी, राम राम। ए, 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 हट, हट, अरे, हट। हट, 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 हट। गोंग सारे सुनात हवे ना करे, नहीं कहत है, समधी जी कहते, नहीं कहते। आय, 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 करे हैं। हाथवा तोड़ देस का रे, मास्टर पियाई लाग। छुछमाछर सारे नहीं थे। छोड़, छोड़। अब हाय सार का चालू कर दे। शांति चल बैठे, बता देते। शांति चले रे। छो छा जिन। छो जिन तू पतो, छो जिन तू। चल आगा जा, पहुँच गए पाहुन। हाँ, तो भाई पहुँच गए बढ़िया से। ए, ए, हट, हट, हट। पलंग बना है, सोवत है, हाँ? ए रे, हे, हे, हट, हट, घरे आइगे, सो मत, चल उठ, उठ। घरे आइगे? हाँ, उतर, उतर, उतर। ए, घरे आइगे, चला उतरा। उतर, उतर, उतर। घरे आइगे, चला उतरा। हाँ, घरे आइगे। सुतत रहू का? सुतत रहू? अच्छा। अरे बाप रे बाप, गड़िया में इतनी गर्मी बा। पाहुन देखा, गेट एक्को जिन खोला। काहे के? बताओ था। ए, ड्राइवर, गेट खोल, गेट, गेट। कहाँ गेट खोले? का भो? बिना नेग दक्षिणा दे गेट खोलवाई देबे? हाँ? नेग दक्षिणा? हाँ। ई का है? पहली बार बियाह करत है का? दुलहिन उतरत हिन भाई, 501 रुपया नेग मिले हमें तबे खोलब। हाँ, ठीक रे। पाहुन, तनी इहर आवा। हाँ। हाँ, इहर आवा, इहर आवा। थमा रहा भैया। थमा का रहे जौन भाई, रूल अरे यार, रिवाज का थे थमा रूल रिवाज हमहू जानत है। पाहुन के आवे दे। खोले दे, खोले दे। ए! का खोला था वैसे बिना दक्षिणा दे? ई का सुने पहले? का कहत है भैया तू? दुलहिन उतरवाई, 500 रुपया नेग लेब। ए, ए, बाबू, बाबू, 500 रुपया दे दे, फटाक से नहीं दुलहिन उतार दे, चली घरे। ए! ले, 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 एक बता दे। हाँ। 3000 तक नहीं है? 3000 से का ले देब यार? हाँ? हाँ? अरे बहुत ले देब बा। 3000 तक के दे ना, 3000 दे। दुलहिन निकाल, दुलहिन निकाल। अरे ऐसे कैसे उतरे? जितनी दुलहिन उतरवाई था, हम कुल ही 501 रुपया लेत राजू, नई गाड़ी है। ए पाहुन, एक काम करे। हट, ए, ए पाहुन, 1000 दिए है ना? हाँ, 1000 के दे है। 2000 रोक ला, हाँ। जिन दिए सारे के। जब 1000 दे ना, जब 2000 बाकी ना, वो होने देते के पैसे बताए थे। गेट खोला था कि नहीं था? हट, गेट खोल। अरे हटबा राजू, का ऐसे? हट, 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 चल। अबे, बहुत चल, 2000 बकचोद आदमी है सारे। चल, निकल, चल, एक और मिले। चल रे। उतरी मामा। आज हमरे घरे बाबू बोझ खाए। खीस जिन नहीं पड़ा, उतरे कहा था। हमरे घरे बाबू बोझ खाए, बाबू बोझ खाए, जो। ए, तू पाहुन शांत रहता है। एहरिया खड़ा हुआ, एहरिया, हाँ। अब पता हो, आवा, उतरियो, उतरियो। का करत हई हम, का करत हई? खड़ा रहो, खड़ा रहो। दिमाग चाट जात है। मनई की नहीं खड़ा रहो। ऐसे समझ में? चापब तो है यार, टेंशन नहीं ले, चपाब दे। ए, हट! क्या, पैसा ना मिले? अब हाथ उधर कर ले तुरंत, तुरंत, हट। पाहुन तू शांत रह राजू। ए, एक मिनट पतो, एक मिनट। ऐसे खड़ा, ऐसे, ऐसे। मिठाई ना छोड़ते, हाँ? पकड़ ऐसे। इधर आओ, पतो हो। जा। अपन टुक्को जा। हाँ, ऐसे। ए मामा, हमरो में बा ना। अरे, सरवा, तै एकदम काहे पानी रे, तै काहे? आय, तै का देवर है नहीं? अब यह चला वैसे मामा। नहीं, ऐसा नहीं। भैंस बरधा समझे तै? हाँ? जैसे कहे उतना ही करे, ज्यादा ऊपर नीचे जिन सोचे। चल। एको दैया हमार इज्जत ना करत गा, हम दुल्हा रहे। चल, निकल ऐसे। आराम, आराम से। अरे हमार मामा बहुत बढ़िया बांध दी है। अब ऐसे चले, चला। अरे यार, तू गजब ए भाई साहब, शांत रहा, दुल्हन जाए दे। ए, चला, हाँ, आवा। चला, आवा। अरे ए पाहुन। का बहू? दुल्हनिया के बैगिया भुलाई गए। अरे 2000 रुपयो बाकी बा ना? अब हाँ दे जाया, लिहे आ, बैगियो लिहे, एक झपियो देखत, एक ले आए बैठे हुआ। हाँ, वो लिहे आ। ठीक, ठीक, ठीक। ए, कहो पाहुन। चल, चल। ए, दुल्हन चला तो कुछ निक नेवर होइ जाई एक ना। अरे, हाँ, ठीक कहा था, पूरा था ना के गाय, तू ही गाय दे। हम ही गाय दी? हाँ। चला भाई, हमार बहिन है, ओ ना हम तो बहिन है। हाँ, हाँ। निमिया की डरिया मैया डालेली झेलुआ। हो झूली झूली ना। हो, हट। फटावा मार का सारे। बाबू देख ले, ये हमरे मेहरारू के पकड़े हैं चदरी ने। देखा पहले ये देख ले, देख ले। छोड़, छोड़, छोड़। तोर मेहरू ना, तोर गड़िया में पकड़ के आवा सरवा साथे साथे। जैसे तई वैसे ही हो, तई उजट, ये उजट। लतखोर सारे था भाई करें। लतखोर तो नहीं भाई। चल, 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 अब मामा गावा बहुत बढ़िया गावत है, भगवान जाने। मामा गावा बहुत बढ़िया गावत है। तू गाओ, तू गाओ। गाई पावन? तू एक नंबर गावत रहा, गावा। अच्छा। निमिया की डरिया मैया डालेली झेलू। ए, सीधा से चल आगे, आगे। अच्छा, तो टेढ़े चलत है क्या? आगे, आगे चल, हमने पीछे, पीछे गावत है ना। हाँ। ले लीजिए। तू सबे आगे आगे गावा, हमने पीछे पीछे आवत है। नहीं, ई रिवाज ना है। दुल्हन दुल्हा आगे आगे चलते हैं, गाँव वाले पीछे पीछे चलते हैं। और ज्यादा उजड्डे करे का बताओ। हाँ। रास्ते में कैसे मारा, खियाल बा? अपने कान ले चलिए। खियाल बा ना रास्ते को का? हाँ। डालेली झेलुआ हो कि झूली झूली ना, सातौ बहिनिन का जोड़वा मैया झूली झूली ना, सातौ बहिनिन का जोड़वा हे मैया झूली झूली ना। कहूँ पाहुन, ताला ना मारे रहा का? ताला मारबे ना करिन, ताला चाहे कतौ भीतर विदेश चला जाए, कतौ जाए, मारा ना। और एक ने क्यों ना किसका सकत? अच्छा। ए, का उधर देखा रे? हे, सटा एकदम। चल अंदर चल। चल चल। चल, आओ। आओ, बच्चा, क्या बच्चा? छू जिन, छू जिन। चल। आओ, बनाओ। चल, आवा। चल, चल, चल। काची पितरिया कई है नवा को। इहे चूड़िया खोले करे गाना गावा जात है। आय? ए, मिठाई दे, मिठाई दे दे। हाँ, एकर गाल छोड़ा, गाल छोड़ा, हाँ, हाँ, चल। भौजी, अंदर आवा। छोड़ा, छोड़ा। हाँ। चल, चल। जा, बताओ, तू जा घर में जा। हाँ, भौजी। ए! हाँ, अरे। हाँ, हाँ, तू जा, तू जा। हाँ, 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 भौजी। हाँ, हाँ, जा, जा, जा। तै कहाँ, तै कहाँ, तै कहाँ जात है? घरे में। दरवाजा बंद कर, पाहुन, दरवाजा बंद कर पहले। हाँ। अब सुन। अब हमार सुन। तैके 7 दिना घर में ना जाए के होई। तैके 7 दिना सुहागरात मनाए के ना होते। काहे के? 7 दिना बाद सुहागरात मनाए तै। काहे के? जब हमार शादी भरा ने, 7 दिना मऊ ना करे, हमार माई ना जाए दे रही। यहाँ के रीति कहो पाहुन? हाँ। अरे, तोहार माई ना जाए दे रहे ना। हमार माई हमें ना, यहाँ के रीति रिवाज रे, हट। यहाँ के रीति रिवाज। हम जा सकित बाबू? ए, माई इनकर ना जाए दिया है ना, तेकरे माई के, तेकर मम्मा बा, मम्मा ना जाए दे। हाँ, मम्मा ना जाए दे। मम्मा हाँ। सार सबसे हरामी है। तो ना जाए। का कहे है? और देखा, मम्मा बहुत बढ़िया है। देखा, देखा, एने जनता कितना बड़ा उजड्ड है। हाँ। हम एने जिम्मेदारी तो हम सौंपत है हम। हमें सौंपत है? हाँ। अब बस, पाहुन तो सौंप दिया मैं ना, हाँ। अब हम संभाल लेब। इन्हें सारे 7 दिन तक, ये तक, ये टेहटे नहीं दरवाजे के लगे हम। यही बात, बात। ए, चल, निकल, चल, हट, ए, चल रे। वहाँ जाती गड़िया के मिठाई उठाई आने। हाँ, हाँ, हाँ। वहाँ लेकर अच्छा, चल, तनी, हाँ, वो तनी के, अब फ्रेश हो लिया। अरे, तू नाहीं समझत हो जानू, जरूरी काम रहा तो भाई पाहुन रोक लिहन, नहीं तो हम रुके में एक मनई है। अरे, कैसे वो आज बर्दाश्त करे, बिहान बहुत सबराए में आवत है। हाँ, ठीक हो, ठीक हो, रखा, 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 रखा। माने अकेले ना छोड़ सकते, अकेले ना छोड़ सकते। अरे, अकेले उनसे रही ना जाता है। अच्छा, अच्छा। लेकिन अरे भाई। एक बात बा पाहुन, आदमी जौन तोहर समधी रहेन, एक नंबर के रहे। अरे, वो तो पहले साल सुनता ही ना रहा, जब उनके सुन ऐसे, का, ऐसे सुनते रहे। जब तेज चिल्लाए, "अरे, ऐसे बात," तब जा सुने हूँ। नाही, तू बात नाही समझत। उन्हों टेंशन रही ने भाई, आज लड़की की विदाई रही, उन्हों टेंशन बढ़ गया रहा। टेंशन, देखा, टेंशन हर बात ना रहत। हम ओके बोलावत हई, नल्ला बेचल, फलना बेचल, लेकिन एक बात है, ओकरो घरे में 2 मिला उजड़ रहे हैं। भले कुछ भी हो, अगर रुक गए होते ना, एक नंबर खातिर व्यवहार करते। हाँ, का खातिर व्यवहार होते? हाँ, का खातिर व्यवहार होत? हमरे मुँह में पकड़ मारे व्यवहार पानी, हमरे मुँह में आइए। ए राजू, रसम रहा। अरे रसम रहा, हमरे मुँह में मारे तू रसम रहा। ना, तो मुँह बाय खड़ा है। तो मुँह में चलक तो का, अब क्यों, वो का करे, देखत तो का करत है? करत बाटे, देखत का करत बाटे। लेकिन ये अगर दूध उजबक्का उजड न लिया गया होता ना, ए सारे बताओ, मीठा आवत देरी न, भक सारे मार दी हैं। एक किनका सारे मुँह में ना जाए दी हैं। अरे, जो खाई तू मिठाई के तरसत है, हाँ, तूने मिठाइया लिया है, और जौन दू ठो मिली, पेटिया मिली बा, ओके के खाए? बा, कहा तो भालिया धरिए के। ए राजू, हम मिठाइया लिए रे, पहुरे भी ना लेके चला गया वहीं। अरे माने, अब दुई पेटी बा ने, बतावा, अब हाँ, एक धइर खा। नाही पाहुन, कौनो खाए बेला टाइम होत हो। हाँ, जब मन तब, जौन मन तब खाए ले। कहो पाहुन, एक बात पूछी तोहसे। पूछा। बुरा न मानत पूछी। अरे, जो खाई तोहार कौनो बात बुरा माने है, जब बुरा मानब हम। अच्छा, ई बतावा, हम जब जब आइत है, हाँ। और बहनिया के पूछित है, और तू बहकाए ले जात है। ई बताओ, बहनिया हमरे बा कि मर गई बा? देखा, देखा, ई तोसे झूठ तो हम ना बोलब। तोहार बहनिया स्कूल में नौकरी करत है, और कौन नौकरी करत है? खाना बनावत है। अच्छा। हाँ। ई बात है। और जल्दी हरदम घरे अइबो ना करतीन, जब बहुत इमरजेंसी, बहुत इमरजेंसी पड़े, हाँ। तब उहे आवत निकाल दे। अच्छा, अच्छा। हाँ। तबे हम कहे पाहुन, नई नई दुलहिन आई, तबहूँ नाहीं आई। उहै ना, बहुत ज्यादा इमरजेंसी पड़त है, तब वहाँ से आवत ही। हाँ। चला, कौनो बात नहीं हो, कुछ न कुछ तो करत हैं कि नहीं? कुछ न कुछ तो करते हैं काम धंधा। अब भाई खाना पीना बनावत है ना, और खाना पीना माने घर बनावत वो तो है। घर बनावत है। वो तो भाई स्कूल में बना के लड़कन खियावत पियावत है ना। हाँ, हाँ। इनमें कौन छोटकई काम बाटे? लेकिन केहू कहे न बतावे ना, लेकिन तोहे बताए दे जो सही। अरे का है भाई, अब हमहू के संतुष्टि होई, बताए दिया। ए बाबू, ए करा, खाना ले आई, खाना। कहो पाहुन, ये सारे इतना फास्ट खाना बनाए ना? अरे जोखाई, तू इन्ने हर मामले में भले उजड्ड हन, चोर हन, लेकिन खाना के मामले में एक नंबर दुगनो लीला हन। इन्ने चाहे जब खाना बनावे के ना, चाहे शाम बनावे कह दी, चाहे सुबेरे बनावे कह दी, चाहे संझा बनावे कह दी ना, फटाफट बनाए दे देंगे, बना बन। ई नाते बूढ़ा के याद ना आवत, ई नाते। ई बात सही कहा पाहुन। इन्ने सारे भले उजड्ड होए, उजबक्का होए, लतखोर होए। हाँ। लेकिन खाना पीना बनाए दे सारे बड़े टाइम से। टाइम बनाए हाँ, हम सोचे सरवा, दे पानी। बहिनिया ना आई बाटे, खाना पीना लेट मिले। नहीं। तवान सारे देखत है, भले से उजबक्का हैं सारे, लेकिन खाना टाइम से। रख, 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 का देखत है मुँह दे रे? का मुँह देखत है मार? चल खाना रख नीचे। मुँह देखत है, इनकर मुँह देखब हम। बनाए दिहन तो मड़का पहाड़ ढकेल दिहन ए। अरे भाई, खा, खा, खा। हाँ। ए पाहुन, हाथ धोआ। हाथ हम काली धोए हैं। जहर डाल दे के चाहत रहा। का कहे है? का कहे है? मौसम आज एकदम जहरीला है, मस्त एकदम। ते घिउ डाले के है काय में? ए, नहीं। हाँ। नेबुआ, नेबुआ गारे के है ना? हाँ? हाँ, तोर गणी में ए पाहुन, हाथ धोइबे कि नहीं तू? हाँ। अरे, कहा थी ने, जोखाई, हम काली हाथ धोए है। हाथ धोया तू? हाँ, काली चल हाथ धोए है। लेकिन तू कहाँ से धोए लेते? चल हट। हम कहा था ने, मम्मा खाए तो एक टक्का ही देखे ने। हाँ। काहे के रे? हाँ? और खाना नाई का घरे में? ए, मतलब तू खावा एक टक्का ही देखत रही ने। हाँ। जैसे अगर कोनो कुछ कम पड़ गया, रोटी कम पड़ गया, तो लिया के देही। नहीं, नहीं, ऐसन जरूरत ना हो। देखा पाहुन, ये सारे नजरिया दे हैं, हैं? ने सारन के जा खाएं। तोरे जा खाना खा, तोरे जा। जो, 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 नजरिया जो। तो कहो पाहुन। जो, हाँ। तो चालू करा जाना और सो करा। जो, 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 टाइम से जब बना पर खाए पी ले जो। और एकरे बाद ए, ए, ए बाबू, सलाद लिया, सलाद। नहीं, मैं लड़ाना चाहे। ए, ए मम्मा, तो सलाद लिया, सलाद। लेकिन पाहुन, उ जड्डा सारे एक नंबर खाना बनाए हैं। करे कब बनाए हैं? दुराई गए, ठंडा हो जाओगे, बर्फ नहीं। कब बनाए धरे, ये बताओ। आए दोनों दुल्हन गए, हमने बनवे लपट के कब चिल्लाते, "खाना, खाना, खाना", जो बतिया ही रहा, खाना खाता ही नहीं है। खाना खाता नहीं है, जब पानी है तो खाने लेके भी। एक बात पाहुन, हम का सोचे, सब रहा सरवा पानियो पिए के ना मिला। ले, ले, ले। और पाहुन? हाँ, ले, ले। सबेरे सरवा पानियो पिए के ना मिला। तनिका लड्डुओ हुआ, सरवा खाए के ना मिला। ए, ए, जना अब मुँह मारने चला। ए बाबू। ले पकड़, ई तो कहते ना। ए बाबू, कहते, दुल्हनिया के लगा चला जाई। का कहे है? जवान फरिये मारा ना, सब्जी का कहे रे? बताए थे। हाँ? सुहाग रतिया मनावे। सुहाग रतिया आज नहीं मने। बस नीचे का बताया था के? जब नीचे बता, पता ना, ये अपन बताए ना, जब इनकर बियाह भरा तो अंडमा ने झूठ बोला था। ई का बा, ई का बहाना हो बताओ? अब काल मौरी दरी छुड़ाइब ने, तब जाके उतरे, तब जाके सुहाग मनाए तई। ओसे ना मना सकते। ए, चूतिया आफा वाला काम जिन करा बाबू, ए देखा, बाबू, ए बाबू। ए, दुल्हन घरे में अगोरत हो, जो न जाने। हाँ, दुल्हन अगोरत ना, दुल्हन आराम करता। हाँ। थकी बाटे। तो कैसे एक नंबर खाइन, देखे। ए बाबू। आराम करता। ए, ई ना जाए पाए, हम जाब ना, हमरे कुछ ना बाना हो। हाँ? हम जाब ना। सही हो कहत हो। भौजाई लागे चली जाएगी। कैसे चला जाए? अरे, भौजाई लागत है ना? क्यों ना जाए राजू? बतियाओ सता हूँ। ए सारे हुए सारे पानी ना पिए, बाहर हो जाए, कुछ अंड बंड कही देइहैं, भाग जे अपने घर दुआरे। हे मामा, कुछ ना करे, कुछ ना करे, बस खाली पूछे। का पूछबे? कैसे रहू? चाहे जैसे रहते, ऐसे मतलब। अब हाँ, रान परोस यही कहे लगे, कैसे पतोहिया रे चली गए, इन्हें साथ जाए ले ना जाए। बाबू, हम जाई, दुल्हनिया खाना दे दे। हट! खाना तै जाने दे रे, एकर कोनो भरोसा ना हो। तै कोनो भरोसा ना हो, खाना तै दे। ए, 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 चल, चल, चल। अरे भाई, खाना अबे, नहीं पाओ, हम खाई लेते हैं। चल भाई, मुहारी ले बैठा रहा, इन्हें सारे खाना दे के आई हैं, चला जाए, जाके बाहर कुछ अंड बंड कही जाई हैं, बिहान मुँह दिखा लेना रहा गाँव में। बहुत सही कहा जो हाँ, एक नाते हम पाहुन के क्यों पैबे नहीं करे? एक नाते पाहुन हम रुके हैं। कुछ नहीं, चुराएन का? नहीं। चुराए नहीं, चुराए नहीं, चुराए नहीं। कुछ नहीं। बोतल है, बोतल। का है बोतलवा? ए, पानी भर देवे, तू रात के पानी पिए ना। हम रात पानी ना पी। हाँ। खाली मूती थे। कहो पाहुन, ए पाहुन, ये सारे हम ना जानते इतना बढ़िया खाना बनवत हैं। हम तो सारे खाली सोचे। चाहे बताए, कुछ चाहे बताए, रोटी सब्जी जवन चीज चाहे बताए। हमें कुछ ना चाहिए। हम तो इंसान खाली लतखोर समझत रहे, कुछ बक्का। इनने कह देबा ने, 500 बराती खाना बने, 500 बराती खाना बना दे ना। का बात की है? हाँ। और रुका तो बा, शादी पड़ाई वाला अब घरे। कहा थे मामा? मामी के लिए कही ना, उन्हें कुछ न करे देब। हाँ। एकदम जाने ना कि बैठाए किचन में, फर्स्ट क्लास बनाए के उन्हें अपने हाथे से खियाए। हाँ, अरे कुछ खा ले बेटा। काय को किचन में बैठी है रे? वो हमरे लगे बैठे, का किचन में बैठी है? हाँ? चल रे। चल, चल, चल। लेकिन जो खइने हैं? एक बात बा, पाहुन चाप के कमाने और चाप के घर दुआर बनवाए और जगह जमीन ले लेहन। खाली परेशान अपने नालायक लड़किया से बाहन। ये सारे अगर कल से रहा होते ना, अब लग कितना बिजनेस खड़ा कर देते न, ये सारे खाली बैठ खाते न। ये सारे एकदम नालायक हैं। क्या करबा? ए, कहाँ रे? खाना दिए थे मामा। हम कितना भी नहीं बैठा है? हाँ? कितना भी नहीं बैठा है रे? सुरती बना ले, हम दे देते हैं। हम खाना दे देते, चल यार चल। छोड़। ए पतोहू, पतोहू, ला पकड़ा खाना ला। और जौन चीज जरूरत लागे बताओ, ठीक है? ए, चल निकल। निकले कहा था? निकल फुट ले, न निहुरा के मार दे बाएं, कल्लाए। ते क्या लगे काहे के पड़े रे? पाहुन सही कहत रहेन, अगर न रुका होइत त सारे खाना के बहाने बा कुछ कई बैठते हैं सारे में। आवत जा सरऊ लोग, देखी तू सब कितना बड़ा उजड्ड है, तोसे बड़ा हम उजड्ड है। अगर पाहुन कहि देने, एक हफ्ता नाहीं, एक महीना खाली सुरती खाए के हम बिताए दी, इनकर पतोह रखावत रही। तो ऐसे उन्ना सुधार देत कहे का रहा? बहानाबाजी मारत है खाना ले जाए के। तनिके फोन ही लगा ली का फलाने के, तनिके उन्हों के जीवान मान हो जाए, हमरो जीवान मान हो जाए। मोबाइल चार्जिंग लगा। का रे, कहाँ चले? पानी दे। कहाँ चले? तो पानी दे आए, हम कथा दे बैठा है, हमें दे दे, हम दे देबे। चल दे, इधर दे। ए पतोहू। तो देई के रात जाए के लियाए होता नले पास, तब देहे होता, ए लियाए देख, के। ज्यादा उजड्डाई जिन बतियाओ हमसे। लतखोर सारे नहीं थे। पतोहू, ला पानी ला। लतखोर ना, लतखोर। ए, चल, चल। खंडित करबे का रे तुमने? हाँ? चल निकल। एक बात बताई मामा। हाँ। आज तो जौन हो केहू के ऊपर पहाड़ गिरे वाला बा। पहाड़? कहाँ रे? मौसम जौन हो खराब लागत ना, धड़ाम धुड़ुम ऐसा लागत ना, अब जौन हो ना, धड़ाम धुड़ुम, धड़ाम धुड़ुम करे। तब छाहे तो आई ना, का दिक्कत बा हमार? हाँ, छाहे रहा। चल निकल, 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 बहानबाजी नहीं चल, चल हट। हाँ। चल हट। उजड्ड सारे नहीं ते। तोसे सबसे बड़ा उजड्ड है ससुर लोगन। तो सब का बताई थे हम। हमरे पाले पड़ा है, पाहुन ना है हम। तो सब छोड़ देबे। एक काम करी, पेशाब उसाब कैली, तब आए वाट से गोड़ फैलाए, तब बैठी और रात भर बैठी। हरे राम हो। अरे राम, कौन रहा सरवा? हाँ? कौनो दिखाता हूँ ना यार। लगा तो भूत रहा का? अरे राम रे। तो नहीं का करता रे? ए, ये का करता है? ए, पानी लिया रे मामा, हमके बैठबा यहाँ रात भर, पानी उनी ले जाबा नीचे ऊँचे, तो तबे ले जाए। पानी ले जा रहे ससुर के। पनिया ले ले, अउ कतौ जा जिन रात बिरात, एरिया यहाँ ठीक नाई बे। बहुत खतरनाक एरिया हो। एरिया ठीक ठाक ना है, यहाँ भूतहा एरिया, और रात बिरात जा जिन कतौ। तू रोज यहाँ रहता ना, डेरा उराई जाए, भले ला पानी कतौ जा जिन। अरे, हमरे जना कैसे जीव बचा? कैसन पसीना पसीना भा है? एक काम कर, हमरे शरीर में ना बहुत तेज अकड़न बाटे, हैं? पिरात आटे। केउ मारेस का? के मारे सारे हमें? हैं? जे मारे सारे टंगिया फार फेंक दे हम, के हमें मारे रे? तो के मारे? केकर इतनी बड़ी औकात हमें छुई दे? हैं? का समझे बा हमें वो? एनहीं के मारे। और का, ये तो मामा के हम मामा। ए, जितना कही उतना ही सुन। जो पानी गरम करके तब लेके आओ और जल्दी से लेके आओ। अरे राम। ज्यादा गरमाए देब कि थोड़े? अब गुनगुना करके ले आओ जो। सुनात नहीं बे? जात है, तुरंत लियावत है। हाँ, जो, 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 जल्दी। हाँ। चला मामा, चला रखावा, चापब तो हम का याद रखबे। हाँ। एक काम कर। हाँ। बताई? हाँ। वो पन्नी जौन बा खोसे ते देते, पन्नी जौन खोसे देते, दे। ई का हो भैया? ई? हाँ। दवाई। ई कौन दवाई है? एक दइया जब बाबू की निदिया ना लागत रही, जौन बैद जी देहे रहन। ओ। इहे बाबू घोर घोर पियत रहन, 12-12 घंटा सुता रहत रहन। अब इहे पानी में नाय के घोर के मम्मा के दे देब, और चाप के बैठे बैठे पूरी रात सोई। अब हमार सुहाग रात टन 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 टारा। हाँ, ढेर के नाय दे, इतने बाबू तीन खुराक पियत रहन, हम एक कदी हम कुल पिया दे। बस, चलो, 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 चलो। हाँ, चलो, चलो, चले, चल, चल, चल। टन टन ना टन टन टारा। भगवान जाने, डीह बाबा कसम, अब हमरे रात भर नींद न लागे। ओइसे सरवा का झपकी मारू लिहे होई, अब तो तनिको नींद न लागे। ऐसे भल चला गए होई घरे सरवा, झूठे ही पाहुन के चक्कर में सरवा हम बेधात है। अरे राम, कैसे सबेर होत हम निकली। अरे राम। ला मामा, ला पानी है ला। आइए लेके। तनिका मौका पावा दे, सारे एकदम खौलाइ दिहन। का रे गुनगुना करे न रे? गुनगुनत बा। एकदम सरवा जरा ताटे। गुनगुनत बा मामा। पीछे, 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 पीछे। तै का खड़ा है ये? चल अब निकल तो नहीं, चल। हट, हट। पी के दे दे, बर्तनवा ले जाई, पी के दे दे, बर्तनवा ले जाई। तोन्ने के जाए के कहे ना? आओ, पी के बर्तनवा दे तो लेके चला जाई, बर्तनवा जो धोवे के होए। हाँ, पी के दे दे, पी के दे दे, पी के दे दे। तोन्ने अभी नहीं आएगा का? जाता ही मामा, जाता ही। ए, चल जो हट। हाँ, हाँ, जाता ही, जाता ही। ले। हमसे पंगा? तोरे जैसन केतना जने के ने दहिने बाएं कइ के मारि लिहे हैं। मामा का ऐसी की तैसी। खानवा खाए रहू? पनिया पिए रहू? हम सोची ने, तो सुत गए होबू। हम जौन कहती सुनत हऊ ने? तब बोला मुँह से। ई हमसे छोट है, हमार भाई है। हाँ, ये हमसे बड़ा है, हमार भाई है। ई हमसे छोट है ये। जब हमार बियाह होत रहा ना, तब ई नाय भा रहा, तब हम खुदे 6 महीना के रहे। तब तू यहाँ का करते है? हम आए ना ऐसे देखे। तू बोला, तू बोलत ना रहू ना, हमें लगा तू बोलतू नाहीं का? नहीं, हम बोली था। अच्छा। ये बक, मार दे भाई। का करे रे? हथवा ऐसे छुए दे। बक। तै जो, तै जो, तै जो। नहीं, हम ना जाब, हम। चल जो। ना जाब। काहे ना जाबे? हमहू देखब। नहीं, हम तो ना देखाब। त जो न, हमार सुहाग रात हमने, जो। हम तो तोर भाई ना, हमरो सुहाग रात है। हमार बियाह भा, तोर नाई। जब तोर बियाह होइ जाए ना, तब तोरो सुहाग रात आइए, तोहरे मेहरारू साथे, ई हमार मेहरारू हो। ए, हट। पागल से नहीं ते। अब वहाँ जाके बाऊ बता देबे, कह देब जाके मेहरारू छुअत है। देख, हमार छोट भाई है ना, हम तोके पैसा देबै, हमने तय के बदे ने खूब बढ़िया सुहाग रात जौन हवे, तोर मेहरारू आई जाए ना, खूब बढ़िया सुहाग रात वाला घर बनाई। सही में? हाँ, हाँ। पैसवा कब देबे, पैसवा? सुबेरे देब, सुबेरे, 200 रुपया। न देबे, बाऊ बता देब। देब, पक्का देब, कसम से देब। जाई? हाँ, जो, जो। हम फिर आइब सवेरे पैसवा। हाँ, सवेरे, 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 सवेरे। और बतावा। ठीक बा। तू काहे ना धीरे धीरे बोलत हऊ? भौजी कह रहे ना कि वहाँ अच्छे से रहो, धीरे धीरे बोलो, एक मारे हम धीरे धीरे बोलते हैं। हाँ, धीरे धीरे बोला। है, बाहर एक के बकचोद सरवा जौन है सुताई है, ओके जबरदस्ती। तो उठावा। ना। उठावा, उठावा, देखी तनी, ते उठावा। ना देखाओ। काहे ना देखाबू? ए, उठावा। नहीं, भौजी कह रहे हैं, अंड बंड काम जिन करू। अंड बंड काम जिन करू? देखा, हमार तोसे शादी भा, और आज हमने के जौन हो, सुहाग रात हो। समझत हऊ ने? हाँ, तो। तो नहीं। देखा, कैसे, कैसे ने, हाँ, हम बहुत पूरी पकाए, तब जौन है तोहरे लगे पहुँच पाए, भगवान जाने। हम ना सोचे रहे कि आज के रात हम तोहरे लगे पहुँच पाए। बहुत पापड़ बेले तब आए हमार करेजा, जल्दी करा, दिखावा। ला, देख ला। भगवान जाने, तू बहुत सुंदर हऊ। तोहार नाम का ह? चुलबुली। चुलबुली। तोहार नाम का ह? हमार नाम चटरू है। प्यार से हमें सब चट्टू चट्टू कहत है। चुलबुली, चटरू, कितना बढ़िया मैचिंग मैचिंग हमने। नहीं। मैचिंग मैचिंग ना हो? चुलबुली, चटरू, मैचिंग मैचिंग है। तब यार देखा, यार देखा, यार देखा, यार। नहीं, नहीं, बक। अंडा बंडा काम ना करे चाहे। कैसन अंडा बंडा? आज सुहाग रात है ना, आज अंडा ही बंड होए करेजा। आज अंडा ही बंड होए ना। तो खेला। का खेला? कबड्डी खेला, ढुकुल खेला। हाँ, तू ना आँख ऐसे बंद कर, पचास मारा। चला। ताड़ी मार, चल, चल, चल। चला, कबड्डी हुई सुहाग रात वाला, है ना? सुहाग रात वाला कबड्डी हुई। तब ऐसे, ऐसे, ऐसे चिन्हा खींचा, चिन्हा खींचा, तू और जा, भगवान, और जा, चिन्हा खींचा। अच्छा नहीं, हाँ, हटा, हटा, उधर जा, उधर जा। ये क्या है? कबड्डी। चला, खेला। कबड्डी, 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 कबड्डी। ए, देखा हमार रानी, 15 साल, 16 साल हम तहार इंतजार करे। हमें इहो ना पता रहा कि हमार जौन हो शादी भई बाटे। टाइम वेस्ट जिन करा, टाइम वेस्ट करबू, मामा जाग जइहीं, बाबू जाग जइहीं। मामा जे पैसा से बाऊ खरीदे रहे ना। हाँ, ठीक, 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 बोला, ठीक, ठीक, ठीक। काहे धीरे बोली? ए भगवान, ई तो कौने में खवई? तो वहाँ बैठा ना, जा। तू अपने पालम जा। धीरे बोला, पहले कहते हैं। तू अपने पालम जा पहले। नहीं, देखा, आज हमने सुहाग रात है। हाँ, तो चला खेला, कहा तो आई ना, तू आँख बंद कर, मुझे मार पट्ट से ताड़ी मारा। चला। कई साल खाऊ तू? हाँ। 16 साल खाऊ। एकदम लड़कियन वाला हाल करत हऊ। नहीं। दिमाग हमार खराब करत हऊ। नहीं, भौजी सिखाए रही देखा ना। हमार रानी पहले सुना, भौजी बताए रही ना, अंड बंड काम मत करो। भौजी ना बता रहे सुहाग रात में जाए का करवावे के हो, का नहीं करवावे के हो। अंड बंड काम जिन करो। ना बता रही, लेकिन सुहाग रात का होता है? सुहाग रात जब जैसे बियाह हो जात है ना, जैसे तू हमार पत्नी है, हम तार पति है, सुहाग रात में ना हम चाहे जवन करब ना। नहीं, गलत बात है, अब हम मामा को बुलाई दे। देखा हमार करेजा है ना, हमार मेहरारू। मामा! देखा, अबे मामा जाग जाई, एकरे बाद तब जौनो काम गड़बड़ाई जाए। तब अंड बंड काम जिन करा। अंड बंड कहाँ करते? हमने सुहाग रात ना है। हाँ, तो तू वहाँ जा, अपने पालम जा। तो ऐसा लागा जैसे 5 साल की लड़किया है, अंडे बंडे बोलत, एकरे कुछ समझ में ना आवत, का करे के चाहे, का ना करे के चाहे। मामा! कैसे मामा चिल्लात हऊ? तो अंड बंड जिन करा ना। अंड बंड ना करती, कर जा, समझा करा हमार फीलिंग। हम कब से अगोरत अगोरत जो ना बाबू खाना पीना आज 80 की स्पीड में खाना बना रहे, खियाए पियाए, मामा के जो ना कैसे कैसे कोई सुताए, तो हमार फीलिंग समझत काहे कि ना है, हमार करेजा ना भग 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 करत है। यार। नहीं मामा। मामा माई। धीरे धीरे बोला ना। नहीं, हम कहाँ धीरे धीरे बोले? तू समझे कोशिश करा, जब सुहाग रात है हमारे, धीरे धीरे तो कहे ना चला खेला, तू ऐसे आग में मार पत्ता से ताड़ी वाला। ये कुल करे बदे है, हैं? चला जाई? नहीं, कब से तो कहा था खेला। चला अच्छा, एक्का बक्का होए, और नहीं तो कौआ उड़, चिरई उड़। जवन खेले तवन तो खेलते ही नहीं हो। कौआ उड़, चिरई उड़ खेलबू। ऐसा लागत जौन है, एकरे पास दिमाग ही ना है, लड़के ही ना है, एकरे पास जवानी है, एकर जौन हो गई। मामा! कहता था मामा चिल्लात हो। हाँ? अंड बंड काम नहीं। अंड बंड काम ना करी? कहता था बियाहवा भा। हैं? ओक्का बोक्का खेले बदे, कौआ उड़ चिरई उड़ खेले बदे? हाँ, चला, आवा। हाँ, पे दे, है? चला, रखा। यहाँ कटकटात है हमार जौन हम अंदर से एकदम। रखा। माँ! चिल्लाबू मामा के? हैं? मामा! जो, पागल नहीं थे। मामा चिल्लात है। सुहाग रात में जो ना जवान होई है, 16-17 साल के, ऐसा लगा लड़कियां मामा चिल्लात है, ओक्का बोक्का खेली। कितना उपाय लगाए, कितना जतन का कि बाबू जो ना एक हफ्ता बाद आवे दे करें, कैसे कैसे जो ना वो आए हैं, जो ओक्का बोक्का खेल भाई, जा खेला ओक्का बोक्का, जा। ए, जिन जा। का करत तब यहाँ? हैं? तोहरे तो कुछ होता ही नहीं बा। हम तो एकदम जौनो खौली रहा है। हम बताई ना, यहाँ आवा। का बतैबू? हाँ, तब बताउब ना। हमार भौजी कह रही ना कि अपने दुल्हा के खुश रखू, नाराज जिन करू, तू नाराज मत हुआ। तो कहाँ खुश करत हऊ? तू हमसे कत्ती ले लेबा? का हमें खुशे करत हऊ? तब चला खेला कब। अरे भगवान, जवन खेल हम खेले बदे कहब ना, ओसे हम खुश होइ जाब। हैं? हाँ, चला खेलिए, चल, चल। तब तू एक्का बुक्का ना खेलबा? नहीं, दूसर सुहाग रात वाला खेल। भौजी कह रही ना कि अंध बंध काम ना करो। भौजी। का रखा? खेलबू तू अक्का बक्का? अच्छा। अक्का बक्का, तेल तलक्का, अइया, अची, चन्नर, काटी, चन्नर, रेनी, का, का। लइया धुपक। चला तू करा हमरे पे। हमार कुछ दूसर खेले के मन करत करेजा, भगवान जाने। अब पानी ने एकदम बाल्टी के ऊपर जौन हो एकदम छलके चालू कर दे। तब ओकर जा टबे में रख दा। अगल बगल के एरिया एकदम ना भीगा जात हो, पानी पानी हो जात हो। टब में रख दे, नहीं बाहर हो जाए ना। जा। मामा। ए, तू जिन रो, हम भौजी कह रहे ना, अपने दुल्हा खुश रखो। अजी पागल मेहरारू ने रोवे देत ना, हंसाई देत ना, कुछ करे देत हम एकदम। हम तोसे कट्टी ले लिए भाई। नहीं। हाँ, तो हमें खुश ना कर देत। नहीं, खुश ना भौजी करत हम। देती है। खुश ना करत हम, तोसे कट्टी ले लिए, तोसे बोलबे न करब। तो तू ना, पर गंदा काम ना करे के ना। कौन गंदा काम करते है? ए, तू ऐसे ऐसे ई भौजी मना कर रही है। तू हमार मेहरारू हो, हम तोहरे साथे ना। सुहाग। आज कौनो बुद्धि ना काम करत, का करी, का ना करी। हमार भैया ढेर के टाफी लिया के देतन, मजे के नमकीन और मजे के बिस्कुट लिया के देतन। हम खूब खात रहे, खूब मजा आवत रहे। तू तो लड़किया थइये हो, तोहे टाफी बिस्कुट खाए में मजा अइबे करे। जौने चीज के मजा लेके जाओ, ओकर मजा लेते हैं, टाफी बिस्कुट खाए के मजा ले। तो हमें टाफी लिया के देबा? टाफी तो है ने, इतना लिया के देब। हाँ, लेकिन पहले हम जौन कहत है ने, ओके करा। पहले बताओ, तू टाफी लिया के देबा? हम तो टाफी ने, सुबेरे तो टाफी लिया के देबे। तब हम सो जाई, सुबेरे दिया मुझे टाफी। एक बात बताई? तार बाबूजी कह रहे ने अपने दूल्हा खूब खुश रखू। कह रहे ने, ने? तो अगर तू सोई जाबू, तो हम गुस्साई जाब। सोइबू? हम जौन कहत है ने, उ वाला खेल खेलबू ने, त हम तोसे ना गुस्साबै। तोसे ना गुस्साबै और सुबेरे तोके ने इतना टाफी लिया के देबै, कैडबरी, डेयरी मिल्क, पार्ले, लिलिरले, अंडे वंडे, संडे कुल टाफी देब तुम्हें। पक्का? हाँ, पक्का। तब? हाँ, तब खेली? हाँ, है ना? हाँ। हाँ, तू हमें देखा, एक खेल ना। देखा तो फिर छुआ था। ई छुआई वाला खेलवे है, छुई जात है। जैसे देखा, कौआ उड़, चिड़ै उड़, अरे, ई छुए वाला है। देखा। तो टाफी लिया के देबा? हम टाफी देब तो है ना, हम तो टाफी देबै। देखा, ई छुए वाला खेल है ना, ऐसे करा। देखा, मजा आवत खेल में ना। अबे मजा आए, देखा कितना मजा आवत है खेल में ना। ई ने, ई सुहाग रात वाला खेल हो, एमन बहुत मजा आवत है, एमन तुहूँ मजा आए, हमहूँ मजा आए। मजा आवत ना, मजा आवत ना। अरे करेजा, बहुत मजा आवत ना।